मार भैया। उनका हाथ टूट गया। मार एकदम, एकदम हाथ टूट गया है। अरे इतना औकात है कि बाप हाथ टूट गया। ए, औकात, औकात ना देखो सब। तो हुमा मुत मार अपना यार। गाँव वाला हाथ जब ए भैया, लाओ गाड़ी यहाँ उतार, ए ड्राइवर, माल यार उतार लाए थे। बस, बस। लाओ उतार के फटाफट अंदर भेज दियो। हाँ। कहाँ गई रे? ला, ला, धरो भैया। लाई थे बुजरी के, कितना जल्दी ले आई। अरे साइड से लगाओ, हलनिया साइड से लगाओ भैया, अड़बंग सड़बंग न धरो। अकेले धरी थे, पकड़वा ले तू ही। ये उतने में का पकड़वाई ली? और पहले तो अब जान पाओ। ई कोटा सोटा बड़ा झंझुआ काम है। हाँ। का बताई? एका कहाँ रख दी? वहीं रखो, वहीं। ये किनारे धरो। अरे थप्पी मारो भैया, ना यार वार गायब हो जाए, मूस बिलार काट दिया था, कुल नुकसान लागत है। उ सब तौला ना पावत है कि ग्राम यहाँ बाहर नाहीं कह सकत हो। हम का जानी, हम उतारे के काम है, अरे उतार के जाइत है। हाँ, तो यहाँ जे आवत है, जे आवत है गल्ला वाली, ते चरस बोए रहत है, ओकर खूब लोकार लोकार देखत है भैया। चौरा गुहा खूब लोकार लोकार फूंक फूंक के तब देखत है, जाने हो? चल गए? बस एक बोरा और बचा। ला पैसा ला। अरे बांट ले जो यार, बांटे जो, लो ले जो। बांटो चाहे ना बांटो, अरे उससे हमसे का करे है? काल है, दे दियो। हम उतारे, हमार पैसा दियो, हम जाए अपन काम करी आओ। दे दियो भाई, आज बांट ले जो। तो एक बोरा हम ले जाए तो मेरा खाए के ना है। सुनो, बांट ले जो, हम मासे ना ले जाओ भाई, लिखा पढ़ा को नहीं है यार। तो वो लिखा पढ़ा है तो हम का करी? हमें जो हमरे खाए के ना है, हम जाए राशन ले बनते। हम उठा के ले जाए। हम ले जाए थे। नहीं हो। हम ले जाए थे यार, हमरा खाए के ना है यार, मारना है उसी के। चूतिया हो। तुहार उतरवाई दे देबे तो का बात तो कहिया देबो? काल ले लिहो आओ यार। बांटब ओकरे बाद में तुम्हें दे दी था यार। यार इतना मेहनत किए तो हमार पैसवे खाई लिए। आवे दियो। यार इतना कमात हो, पड़ेदार रह गए तो। हेलो, रुपया लियो यार, तू। हैं, लाओ। हेलो, कई रुपया भाव तुहार? 150। हाँ, हेलो, 150। हाँ। अच्छा, ही किया। राशन हमें दे भैया, जल्दी हम जाई। और लाओ फिंगर लगा, हमें गन्ना कटा है। दौरा चला हो, राशन दो, राशन दो, राशनवा बट गए, तब का राशन, राशन? राशनवा, राशनवा का क्या हो, राशनवा कट के हमार गन्ना कटत है, हमें जो फट के हम जाई। तो दो लाओ, लाओ फिंगर लगा। यार, हमें तू यार, तू कैसा ना हो, चूतिया उतिया समझो, जैसे तू हमें तो वो धौ जमाए है। धौ जमाए, हर की गए रसनवा बट गवा दबाया है। गन्ना उनके क्यों, हे, गन्ना क्यों दूसर तू लेके मरबो हमें? हम तूरे ने, हम तो है राशन ले आए हैं, तू आए है भदर भदर गन्नवे से दे दियो। लाओ रसनवा हमें जो हम जाई। रसनवा यार, बटिकवा तो का रसनवा दी, रसनवा, रसनवा चिल्लात हो। बटिकवा था ना, रसनवा का जो एहसान करत हो, क्यों दूसरे का राशन अगले महीना ना, अगले महीना हम लेके जाए। ए, बस खबरदार, छोड़ ना बोरा। बोरा। ए! बोरा ना छू। ला, वो अगले महीने राशन और राशन वासन ना मिली। काहे ना मिली राशन? ना मिली राशन। अरे भाई, आई माँ फ्री मिलत है, हम आपन राशन। अगले महीने में आयो, अगले महीने में राशन मिली, 5 हम आज ही ले जा तू, हम ना दिए तू हमार राशन आज ही दियो। राशन आज कहाँ देबे? तब तू मार खाबे हो। कुछ नहीं मिली राशन। तो कंप्लेन हो जाई। महीना हो जाए, तू जाओ, जो करे, वो तो करो। तो हम वैसे ले जाओ। हाँ, ए, आज के कोटेदार हो, 15 साल हो गए कोटेदारी करत तू आया है। 15 साल हो गए तो पाई ली वो, हाँ। 15 साल हो गए कोटेदारी हम अपन ले जाओ। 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 ना है, जो ना, तू का कहियो? तू कुछ ना। हम ले जाओ। ना, राशन ना छुओ। ना, तो तू का करबो? हम आपन ले जाओ, तू का करबो? राशन कार्ड। तेरी नाई की दादा टूट गई तो, दादा, ई टूट गई, पथवा हो। हाथ टूट गयो, हाथ टूट गयो। रुक, हाथ टूट गया। हाथ टूट गए। और आज से गिरी नाली बीच में कोटे करवा हो। हाथ टूट गए। टूट दी सथवा। हाथ टूट गए। इतना भगल बनाया है। टूट गए हाथ, अब जाई थे, अब घरा पे लड़को भेजी थे, बताई थे। भैया टूट गए, यहाँ टूटा ही। अरे छोड़ो यार, दादा, तरफ पिरा, अरे पिरा, रुका रहो, रुका रहो, मैं अपने लड़के भैया के लगे फोन लगाई थे। आवत है तब बतावत है। का फोन लगइबो, कहाँ? नहीं, तो हथवा पिरात है, हथवा छुआ तो लुगुर लुगुर ढकेले, हथवा टूट गवा। दबाई देव, हम ही में ही तोड़ देव हथवा। रुका रहा, पता लाग राशन मांगे रहे, राशन नहीं देत रहे। रुका रहा, हम फोन लगाई थे। अरे फोन वोन ना लगाओ, हथवा हेलो। आए है। अरे भैया रे, आए रहे रसनवा कहीं है। कोटेदरवा हमें दबाई दी, हमार हथवा टूट गए और रसनवा नहीं दिए थे, कहा था अगले महीने के राशन, और राशन भरा है, देते नहीं है। अब हथवा टूट गए। आओ तो भैया। कहाँ हथवा टूटा है यार? कहूँ आवत है, आवत। मान से एकदम से हमार टूट गया, इतना दर्द है कि ना कोटेदरवा के नानी की। हथवा भैया। खड़ा हो। का भाई, का भाई? बप्पा, तू हल्ला भाई तू दियो। कहाँ तोहरे बप्पा? कहाँ जा? मार भैया। मार मुक्की। हाथ टूट गया है। अरे, इतना औकात है कि बप्पा खा तू दियो। ए, औकात पौकात ना देखो सब। तो ए, हुमा मुत मार पूरा यार। बस। गाल वाल फाड़ दिया था। औकात में रहे, बेईमान। झगड़ा करे। साले, कोटेदार। बेईमान है। कहाँ गए दियो राशन का? राजा राती सभे मिलके लिए तो मरा हमके बाप कमजोर है, तब वो राशन नहीं दबल के काबिल बना हो। तोर हिम्मत कैसे हाँ। मारे कोटेदार? का बना हो? आज के कोटेदार हो, 15 साल, 20 साल हो तो कोटेदारी करत आए हो दादा, धीरे छिनारा। हाँ। छिनारा बेईमान तू ना हो कोटेदार। बस जबान जहाँ है तहाँ राखेउ, नहीं ठीक ना होई। जा लड़का हो तो लड़का खतरा हो। तो तू बप्पा खतरा काहे तू रे? बदतमीजी ना क्यों? ते बप्पा खतरा काहे तू रे? जा, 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 खड़ा ये कर, लोग काम ना करे, ये लोग भाग, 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 हथवा तूर के दबा दी, बप्पा ना खड़ा। भाग। चले। बुलाए तो अरे, ले, मार, मार, अरे, मार, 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 मार। मार में प्रधान का बुलाओ, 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 प्रधान। बेईमान। बुलाओ, प्रधान का बुलाओ, अपन राशन जी, अपन बुलाओ। अब कहा था अगले महीने मिली। नखरा किया है वो। हाँ, नखरा किया, टूट के चल से पूरा कुछ नहीं लाएंगे। अरे प्रधान कहाँ हो? अरे कोटेदरवा, दललवा, बेईमानवा। गमगार छाती मार, बहुते मारी। जबान सीधे निकालो। अरे बप्पा, मेरा मार दिस यार, हाथ टूट गया है। मुंह में हाथ टूटा है, हाथ टूटा है। ना वैसे चिल्लात है। हाँ। आई हो, क्या हो? तोरे तो मुंह में मुतवा जो कोटेदार, तू कोने भूल में हो? बुलाओ जेकर तू बुलाओ, को का बुलाइयो। हाँ। आज से कोटेदारी नहीं गई था, 15 साल से कोटेदारी जानी जो तू 15 साल से एक दाना के हर वहां नहीं रहा, दर्जी पा सकत हो, समझो? तो तारे तोरे बाप पूता है, तूने दादागिरी करे। दादागिरी करना है ना? हाँ, ना दे रहा, दादागिरी कर दो। ना दे रहा, ना दे तो तुमका हथवा काहे तू दियो यार तू? के गए? बप्पा हथवा तू रे ना यार, और सना उठाए जात रहे हो, बोरा में बाँच के गिरे है। वो भी हथवा है। अरे बाबू, ये भैया। बताइए। का बा? देखो भैया, राशन हम बाँट दिहन। हाँ। एक महीने का राशन हम पहले बाँट दिहन। हाँ। अबे आए हैं, कहा था राशन दियो, राशन दियो, तो पूरा महीना बीत गया, तो कहाँ रहे जब बटत रहा था? अब भाई भरे है, पूरा भरे है, बताओ थे चूतिया धरान है, देखात नहीं भरे है। हाँ, तो का? प्रधान ऐसा है ना, जो लोग प्रधान आ गया है, हाँ। ऐसा है प्रधान कि बप्पा हमारे आए राशन लिए। हाँ। मतलब राशन ना रहा तो ना देके चाहिए। हाँ, हाँ। हाँ। तो उन्हें पटक के मारी, उनका हाथ टूट गया। कितना लगता है? हाँ, हाथ टूट गया। वह देखो बैठा बप्पा चिल्लाते हमरे। तो ये हथवा कैसे टूट गया? देखो जो टूटा है, पिरात है, ये अंदर वो झल्लर भया, वो तक पकड़ के वो तो, आ! देखो हो, देखो, देखो। देखो प्रधान, देखो, झूठ बोली से। हाँ, हाँ, दर्द है। दर्द है भाई। ज्यादा हो तो डॉक्टर का बुलाइए। दर्द है। ये तो ये बताओ कोटेदार, तो काहे भैया उनका मार दियो? ये का? इन्हीं का। अरे, वो सार नखड़ा किया है, हाँ, बोरा नखड़ा इनके, इनके। बोरा उठाए भागा जा यार। अरे, बोरवा उठाए जा रहा, रसनवा दे दिया चाहे तुम्हें। अरे, रसनवा दे दे चाहे, रसनवा दे दे चाहे, कुछ लिखा पढ़ी होता रसनवा के कि चाहे दे आवे, बस वो खाला घर खुला है लेकर अरे, भाग लिए तो गाँव में घर का आदमी हुआ, दे दिया चाहे तुम्हें। अरे, गाँव में घर का आदमी हो तो हमरे को वो हम दे दे कि जो सरकार ये का कहे हम देना चाहे, हम जानत रहन। हम बताई, हम राशन लिया, राशन दे के इनके महतारी को दे, का खतवा तू? का हम तो अरे, तब का करिए, इन्हें का करिए? देख लो, प्रधान करिए। गारी ना दे भाई। तो ना बुलावे के चाही तुम्हें। जब गारी करे को जरूरत करे रहा तो तुम्हें बुलावे ना चाहिए। एकदम झल्ला हो गया। गलत किया यार। हाँ? का गलत किया? बताओ, का गलत किया? तो रसना उठा लेके भाग गया, चाहे जावे। हो यार। ए प्रधान। बूढ़ नहीं, बूढ़े लाड़ बना है, आए रहा दूसरा रसना सुनो, सुनो, सुनो। बोरा ले भागा जाता है। हाँ। मार दे दिया ले उनके बत्ती में। राशन उठाए जाते भाई, हैं। देखो, यार, प्रधान ही गुंडई हुआ यार। गुंडई हुआ, गुंडई हुआ। प्रधान देखो। जो ना, ये दवाई पैसा दिए हैं। हाँ भाई। दवाई पैसा हाँ, दिए। दवाई चुप रहा यार, दवाई पैसा कम होई। मिले, मिले दवाई तो का करबो भैया? सुनो, हमार न्याय होई चाहिए। हाँ। अगर न्याय ना करवाओ तो इनका हम गाड़ फरवाए दिए पहुँचे। नहीं, नहीं, झगड़ा लड़ाई तोहरे समझ में आवे तो कह लियो। अरे चुप! नियम जतरा होता है, भर कह पाए। चुप रह। अरे यार। प्रधान को समझा दे। चुप रह। यार, हे कोटेदार। हाँ। ये प्रधान राय जी है, कहूँ एक एप्लीकेशन राय दी, नहीं, तो 10-5000 चला जाएगा। नहीं, नहीं, ये सब चीज ना करो। हमार कागज मेंटेन है, हमार कागज मेंटेन है, जाए। अब हथवा तूड़ा रे भाई। हथवा तो हमरे को दबो मर जाए तब का करी, बोरा नीचे दबाए के हम कहे ना जाओ, तू बोरा करो, तौल नाप के हम दे तब ले जाए। अच्छा। तुम्हें हाथ तूड़े चाहिए। हाँ, चला जाओ, हम कदमो मर जाओ तो हम कहती है, नहीं बड़की काबिल बनी है। हाँ, हाँ। झगड़ा लड़ाई ना करो भाई। झगड़ा ना करो। क्लियर करब हम, ये उठे जाते हैं। वीडियो बनाए वाला राय नहीं रहा ना। नहीं, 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 नहीं। ए, कोटेदार, ए। ए, सुनो, जो वीडियो बनाए वाला नहीं रहा ना, वीडियो बनाए के सब देखावत, सब पता लागत। नहीं। रुको भाई। फोन लगाई था। नहीं, फोन ना तो हमरे लोग का का करे बला लियो ना भाई। प्रधान के तो न्याय कराओ। प्रधान इन्हें लोगन समझाई दियो कि महीना में राशन आवत है, महीना में अपन आग ले जावा करा। समझो? इनका छोड़ो यार, ये मारी नहीं, बप्पा फाट टूट गया है। क्या लाठी मार के अपने लोग मारे हो तो। तो समझाई थे भैया, नाहीं मानत है, कुछ 100 नंबर लगाए तो का कहे लगाई ले हमें लगा फोन भाई। लगाए तो तो यार, प्रधानी बुलावत कौन इज्जत की हो तो यार? भैया, हमें का करे बुलाए ले रहा, तोहरे लोग कह लेते हो यह कुल है। अभी बताओ, इतना मन भलाई कोटेदार। जब तोहरे लोग का नाहीं माने खाए। अब देखो पता कितना मन भलाई, छिनरा कोटेदार, चला। कहा तो प्रधान माने कुछ ना, कहा तो कदर नहीं करता, तो हम फोन ना लगाए तो का करी? अरे तो भैया, हमें का करे बुलाए लियो रहा था? अब ये पाए वाला को न्याय करवा दियो। प्रधान का बुलाए हो, प्रधान दबाव दिए कत्ती की रसनवा ऐसे उठा अरे दबाव का यार, सोझे हथवा तूर बैठाए दियो है। हथवा तूर बैठाए दियो है, गए गोदामवा में कूद के हमारी नहीं तो तू कहीं डाल दे। करी। लगाई तो 100 नंबर। झगड़ा ना करो भाई। देखो, तोहार झगड़ा है, हमसे झगड़ा ना मोल लियो। लगाई तो देखो, झगड़ा नहीं, एक बात बताई दी वर्मा जी, समझाई दो इन्हें और लेके चला जाओ। उनके हथवा तूर देव, समझाई दी। समझो? अरे, चला जाओ, हम दबाई में जाए, बोरो नीचे तो हम साथ यार, बहुत, बहुत सुनो कोटेदार, सुनो। तार बहुत हो गया। हाँ। हाँ, तार बहुत हो गया, हाथ तूर दियो, राशन ना दिए, रहना देते हो, लइ गए रात में, हमें लगे फोन करे के चाहिए कि राशन उठाए ले गया है। हाँ। अबे दादागिरी कर दिया, लियो बप्पा, मार हाथ टूट गया। रसनवा चाहे जाओ, उठा ले जा तो हम कहते हो का तुम्हें हमरे लगे फोन करे के चाहिए। अधिकारी आई तो तुमसे पूछी, हमसे पूछी। हम कुछ ना, हम फोन लगाबे, नहीं। अरे यार, भैया। तूर दियो, अब के पूछी? सुनो। अब कौन अधिकारी कैसे पूछी? सुनो भैया, हमरे चलो चली। हाँ, तो जाओ, ये नहीं मनी है। दवा पूरी नहीं, तो मुआवजा दिए भाई, दवाई कराओ, पैसा दिए। नहीं है, वो बोरा उठाए, अरे यार, भागे परा लेके। यार, दवाई दीन वही मत हो, टूट गया, हम दीन वही में यहाँ तो कहा थे नहीं। अरे यार, तो हथवा ए, चुप रहा भैया, हम फोन लगाए हैं, बतवा ले दो। हेलो, हाँ साहब, ये कोटेदार है, इनके नाम है कचाहिन, फलान हियाँ गाँव के हुआ शेरगंज के। हमरे बप्पा पोकई गए राशन लावे, और वही पटक के मारी नहीं, गोड़ हाथ तूर दी नहीं बप्पा हमरे। आओ जल्दी से। हाँ, हम मारी नहीं, हमरा मूड। आओ, अरे, वो कायदे पैसा। अब हियाँ हमरन के आवत कौनो इज्जत ना, हमरो बनब गवाही। अब प्रधान है। गवाही बनते ना देखे हो महाराज कि झूठ के गवाही देबो। तोहरे दुकनिया देखे। हथवा टूट है ना, हथवा टूट है बहुत है। हथवा टूट है, जा, हथवा जाए, कौन ते तूर लावे तो जब आयन नहा तो तुम्हें इतना बोले कौन जरूरत रहा? बोले का हम समझाए दोनों जन का। गोदामवा में गए, ये बोरा उठाए। फिर कुछ चोदी बाबा, गोदामवा, गोदामवा बताया हो। हाँ। दवाइया पैसवा हमें पापा। अब का जब 100 नंबर लगा दियो, वो है आई तो 100 नंबर लगाई दियो है। हाँ। अब तुम हमरो मान सम्मान नहीं करो, दुई जन का लायन ना। ना, ना, यार, हम ना, अब न्याय करवाओ, आवत हैं साहब लोग। अब तोहे लोग बतिये नहीं माने, कब भाई, ये तो का करी है? हम आपको इज्जत करी साहब। अरे यार, हथवा सोझे टूटा है। या देखो चिल्ला। अब वो कहे हाथ टूटा है, मारे टूट गया हाथ। बस। वो नखड़ा किया है। नखड़ा किया है। हाँ, तो अबे 100 नंबर वाले ये तब नखड़ा बताइए का? वह बीडीसी आवत है। हाँ? नाही हो काका, मारी हथवा टूट गया। अरे, अकेला जाए परी। ये मनता ही नहीं है, ये सूर्य में जाए परी। आओ, आओ, दिखाई, आओ। ये देखो ही। आओ, ये पुरनिया वाला, यहाँ पे बताइए। ये देखो, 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 कोटेदार इतना मन है, देखो। देखा तो हथवा टूट है। डॉक्टर बुला दी। ये राशन ना दी, मारा डॉक्टर बुला दे, पैसवा के दी। हाँ? पैसवा वो दे। हाँ, दे हैं, दे, वो कहाँ दे? वो कहाँ दे का? अरे यार, रानीगांव यार, भवानीगांव, तीसरा ये 100 नंबर लगा है, तू बस पैसा लेके वो दवाई, दवाई हाँ, तो कुछ दवाइया हो तो 100 नंबर। अरे तो चलो, दवाइया हम करवा दी। अरे वो ही ना लगाओ भैया, सुनो। वो दवाइया हो। वो कहीं थोड़ा बदमाशी करे है, चलो दवाई ववाई हम कराई दीत है। और 100 नंबर वंबर आई तो कह दियो हमार तहार लड़ाई नाहीं भाई भाई। ना तो वो चाहते हैं रुको चाहिए। चलो। ये का? रुको चाहिए और हम कह दे तू कोई मार डरबो। हाँ। चलो इनका दवाई ववाई कराई दी भैया। हाँ। चलो ले चलो। 100 नंबर, 100 नंबर आई तो बताई दो, कह दो ऐसे हमार बात काहे नहीं भाई। हाँ। हाँ। चलो तो दवाई कराई दी, चलो। हम कोटा बंद करवाए छोड़ा। अरे तू छोड़ो, हटाओ बात।